कहि के बोले, पापा कहि के बोले, मम्मी कहि के बोले, पापा कहि के बोले। तोहरे भए से तोहर दादी रिसियाए गई, दादी रिसियाए गई, दादा रिसियाए गई। जाइके मनावा उनके तू लाल, दादा कहि के बोले, दादी कहि के बोले, दादा कहि के बोले, दादी कहि के बोले। बड़े दिनैया मा भया मोरे लाल, मम्मी कहि के बोले, पापा कहि के बोले, मम्मी कहि के बोले, पापा कहि के बोले। तोहरे भए से तोहर बुआ रिसियाए गई, बुआ रिसियाए गई, फूफा रिसियाए गई, बुआ रिसियाए गई, फूफा रिसियाए गई। जाइके मनावा उनके तू लाल, बुआ कहि के बोले, फूफा कहि के बोले, बुआ कहि के बोले, फूफा कहि के बोले। बड़े दिनैया मा भया मोरे लाल, मम्मी कहि के बोले, पापा कहि के बोले, मम्मी कहि के बोले, पापा कहि के बोले। हमरी संध्या बहिनी काल कमेंट करिन है, कहिन है कि जौन है कि पहिले कमेंट सामने लेई, पढ़ि लेई तो फिर बताई। हाँ, तो यह हमरी संध्या बहिनी का कमेंट है। तो काल लिखिन है हमरी संध्या बहिनी कि जीजी, हमारी बहू को बेटी हुई है, आप लोग से निवेदन है कि आप लोग सोहर जरूर गाएं। नाइस वीडियो, संध्या ज्ञानपुर से, हार्ट वाली इमोजी। सबसे पहिले तो बहुत बहुत मुबारक हो। आ जौन है कि बेटी हुई है और बेटी तो भाई लक्ष्मी है घर की, और लक्ष्मी आई है तो बहुत बहुत मुबारक हो आपका। और पार्टी जरूर कराए, लड्डू जरूर खियाए। यही के खुशी में यहाँ हम सोहर गाय दीना है संध्या बहिनी। और आपका इतना बढ़िया प्यारा कमेंट करे के लिए बहुत बहुत दिल से धन्यवाद। और जौन है कि इतनी प्यारी सी खुशी हमारे साथ शेयर करे के लिए भी बहुत बहुत दिल से धन्यवाद। उम्मीद करीत है कि बहू भी स्वस्थ रहे, मस्त रहे, बेटी भी स्वस्थ रहे, मस्त रहे, बहुत अच्छी रहे। हमारी पूरी दिव्या आरबीएल टीम की तरफ से भाई जौन है कि दुआ है कि बेटी भी स्वस्थ रहे, बहू भी स्वस्थ रहे, आप भी एकदम खुश रहे, मस्त रहे। बेटी घर में आई है तो बहुत अच्छी बात है, बहुत अच्छी खुशखबरी लाई है। तो बहुत बहुत दिल से धन्यवाद आपका। और सोहर गाय दीना है बहिनी, तो आप जरूर कमेंट करो कैसा लगा है। पतोहिया, ए पतोहिया। हाँ सासू अम्मा। तोहसे जब कहा रहे कि चीज बत्ता का हमका बैग निखार के अपने बक्सवा से दई दिहिस, तो अबे तक का तो चीज बत्ता नहीं दिहे। काहे का चीज बत्ता दई दई सासू अम्मा, काहे का दई दई? ओ हमार बियाहे का चीज बत्ता है, हम ना दियाबै। काहे भौजी ना दियाहा? आय? आखिर हमार बियाह होई जाए, वही चीज बत्ता मा तो लौटार के फिर लई लिहो। अब इतना रुपया कहाँ अम्मा के पास तउन जौन है कि नई सामान चीज ज्वेलरी बनवाई। आखिर हमार बियाह है तो वही से काम चलाइ लीन जाए ना, थोड़ा समझा करो। हम जानित है तुम बंचे अबहिन चीज बत्ता तो हमसे लइके दे दिया हो, और हम दे दिया बा, मान लियो तुम्हार बियाह हो जाई तो तुम्हार दुल्हन हमका लौटार के हमार चीज सामान दई। फिर तो वो तो यह समझी ना कि हमारे चढ़ाए में चढ़ी तो यह हमारी आए। तो लइके आ नहीं बहिनी, हम फिर बतउबै बहिनी, अपने बेटवा का बुलउबै। अब बताओ का करी, हमार मोटकी देवार नहीं चीज सामान। अब यह हमारी अम्मा जबरदस्ती का लागी, का हम कही, कही कि कैती पछलई। अम्मा कैती नहीं बोली थे तो अम्मा जौन है कि गुधनाई, और मेहरिया कैती नहीं बोली तो मेहरिया गुधनाई। हम तो बड़े धर्म संकट में परि गेन। बेटवा रे! अरे अम्मा, हम यही ठे तुम्हारे खोपड़िन पर खड़े हन। देख लिहा बेटवा, खोपड़ी पे खड़े तो सुन तो रहे सब कुछ। तोर मेहरिया चीज बत्ता दिया कि नहीं कहा तब बता, हैं? चीज बत्ता आखिर जब हमार बेटवा बनवाए नहीं भवा, तो वहीं से काम चलाए लीन जाए, एका बियाह तय होई गवा है, तो अपन चढ़ाए पहिया चढ़ाए के अपन दुल्हन आई तो एका फिर हम वापस करके दे दियाब। देख लिहा, जान लिहा, हम चीज बत्ता ना दियाबै। अब वहीं दे दियाबै, काल का ना दई छोटकी हमका, तो फिर हम का करबै? हैं? वहाँ तो एक हमार जौन है हमारे पास, उ कुछ ना रुपया पैसा ना कौनो धन दौलत है हमारे पास। वहाँ घर बियाहे का सामान जौन है, तो वहाँ कम से कम उम्मीद है, अरे खांगे हारी परेशानी, एक बिटिया भगवान हमारे दिहा है, कम से कम जौन है बियाह शादी करब, बेच बिकिन के अपन जौन है कि आगे चल के कुछ कामे आई। और वह ले ले तो हमारे पास कुछ ना बची, एकदम हाथ खाली। अम्मा देखो, हमारी मेहरिया को बात ठीक है, अब बियाहे के वही सामान वही के पास, मुश्किल से कतनी गिनी चुनी सामान चढ़ाई गया है, चढ़ाए पहिया पाँचे सात सामान चढ़ाई गया है। वाह, मेहरी का गुलाम बना, देख लिया था, महतारी की का मुसीबत नहीं जानी पड़ रही, मेहरी का गुलाम बनाई चला है। अरे अम्मा, वह बात नहीं ना, कहे का मतलब है कि अब, हे भैया, हमार बियाह हुए दिया हो कि ना हुए दिया हो तुम पंचे? खुद तो आपन बियाह कई लिहा, बप्पा कमाए कमाए धरी गए तो गहना जेवर बनवाए दिया भौजी का। अब हमारी खातिन केउ ना बनवावे वाला तो हम कहाँ से करी? अब बताओ, तोर बाप रहा जिंदा तो तोर बाप अपन बनवाए के यही का मोटकी खातिन सामान वामान बनवाए दीस रहे कमाए के, ये तो दोनों जने कमाए के इकट्ठा करो, सपरता तो नहीं तुमसे पंचन से खेती बाड़ी के अलावा कुछ। हाँ, बात तो तुम्हारी पंचन का ठीक है, बप्पा ही कमाए के भाई बनवाइस रहे तो। तब का करे का, अब हमारी हाथे आ गई तो हम ना दिया। अब कहू कइहाँ बप्पा बनवाइन रहे तो। बप्पा बनवाइन न तो हम का करी? हमरे बियाहे का चढ़ाए का सामान चढ़ी गहना जेवर तो हम न द्याब केहू कइहाँ। कमाए उमाए के बनवाओ, चाहे फिर खेती पाती अपन जौन है बेच बिकिन के बनवाओ। बियाहे खातिन खेती पाती बेची जाई, हैं? जब घर मा चीज बत्ता गहना जेवर है तोर, तो वही से काम न चलाई लीन जाए, केउ जानी सार कहि के आ रही? नई का नई सामान चीज बत्ता धरी है भाई, 2-3 साल तोरे बियाहे के भई हैं, हैं? ला निखार के दिया हमका। दई दे रे मोटकी निखारी के। हम ना द्याब, हाँ, या तो दई द्याब तो फिर लौटार के हमका कबो जिंदगी मा सामान मिले वाली नहीं ना। हम कही तो ना मिल जाई लौटारी के, जब छोटकी घरे आई तो अपन जौन है कि परछन वरछन होइ जाए, तोहका तुरंतै हम जौन उतरवाए के दे दियाबे, तो टेंशन काहे रे यार? लइके आ सामान, हम कहि दीना तो कहि दीना। तुम कहि रहे हो ना तो फिर बात ध्यान राखे, हमका सामान जैसन दुलहिन आए जाए वही की बाद साड़ी वाड़ी बदलउबे, वही की बाद हमका सामान हमार देवाई दियो। एक बिटिया भगवान हमरे दिहे हैं, आ तुम कमात धमात तो नहीं न कुछ, खेतिन पाती खाली करत, काल का अपनी बिटिया का पढ़ाउब लिखाउब, शादी बियाह करब, कहाँ से कम से कम गहना जेवर रही तो कम से कम वही कइहाँ अपन, वही से कर्जा पानी लइ लियाबे कहू के पास गहने रख के। सोनार किहाँ गहने रखि दिया तो पैसा रुपया लइके शादी बियाह अपने बिटिया कर दिया। तुम्हारे कौन भरोसा, कमात तो है नहीं तुम। जात किया बहिन, तोहका हम बताई फिर अच्छे से। लेते ना सुना, जल्दी लइके आ सामान का बैग पूरी। तब मनसवै नहीं मानत तो लइके आवै इनका परी। कमाती धमाती होती ना तो हम अतना फिकर ना करे सामान चीज बत्ता का, लेकिन ई कौनो कामो धंधा तो नहीं करत ही। वही सामान अमान के रहा कि चलो हमार बिटिया काल का शादी बियाह होई तो कम से कम वह बेच बिकिन के लगाई दियाब। सैया संग नाही गुजारा, बलम आवारा निखरि गए हो। सैया संग नाही गुजारा, बलम आवारा निखरि गए हो। सुंदर सूरतिया पे पापा लुभाने, पापा लुभाने, हाँ पापा लुभाने। देखे नहीं घर और घराना, बलम आवारा निखरि गए हो। देखे नहीं घर और घराना, बलम आवारा निखरि गए हो। का करी, सामान त दिए के परबई करी। अब जाई दई, अब बाद में तो अब कहीं तहाँ देवावे, देखो देवावत कि नहीं। तो टेंशन ना ले अम्मा, कहि दीना तो दई, लेकिन तोहूँ एक वादा कर, चीज बत्त देवाए तो रहे ना अपनी दुलहिन से लड़ी झगड़ी के, लेकिन जैसन बियाह होइ जाए, छोटकी चीज बत्त लइके एका देवाई दिहो, फिर कमाए कमाए छोटकऊ बनवइहैं। हाँ ठीक है भैया, अपन जौन है कि जब जौन है कि बियाह होइ जाए तो हम अपनी दुलहिन सामान भौजी के देवाई द्याब। अब वही की बाद ही तुमहू कमा, हमहू कमाई, दुई जन के कमाई लागी हमरी दुलहिन पर, तब सामान बनी। जब बप्पा तुम्हारी खातिन बनवाए के गए, अगर जौन है कि ना तुम कमाए के हमका दिया हो आधा पैसा, तो फिर हम भौजी वाली सामान का बंटवाई लियाब। सुन लिहे रे तोहू कान खोल के, अगर तोय कमाए के और ये छोटकौना दूनो कमाए के न दिया है तो सामान ना बनी। यही का अकेले छोटकौना कमाई का सामान ना बनी, तोहू कमाए के दिए के परी। काहे से कि तोर दुलहिन का जौन सामान आई मोटकी का, वही मा तोरे बाप का कमाई लागे, वही मा आधा हक का है एका छोटकौना का। अगर तोय कमाए के न दिया है यही का, यही के सामान मा हेल्प ना करवाई है, तो फिर वह जौन तोरी दुलहिन के सामान है आधी आधी बाँटि दीन जाई। हाँ चलो ठीक है, कमाए के हम दियाबा आधा। हाँ तो चलो ठीक है, फिर बियाहवा होइ जाए दियो, अब अतनी जल्दी नहीं व्यवस्था होइ पाई तो भौजी के सामान से काम चलाई लीन जाए। वही की बाद दूनो भाई अपन चला जाई, निखर चला जाई कहूँ दिल्ली बम्बई, तो अपन जौन है कि कमाए कमाए छोटकी खातिन बनवाई दीन जाई। ठीक है, कान खोल के सुन लिया सब जने। हमरे बियाहे का सामान दिया वही हमका नीक नहीं लागत। यह हमरे बियाहे का गहना रहा। लिया, लइ लिया सासू अम्मा, यही बेग में सब सामान है। हाँ, लाइसी। देखि तो लाई सब सामान है कि नहीं। अरे सासू अम्मा, अब का देख लिया है, सब सामान यही में है, एक इकंठा रखी है, यही बेग समेत लिहे चले जाए। जैसे यह बेग बियाहे में यहाँ सामान भर के आई रहे, वही तना हम चुप्पे रखे रही थे। हम कबो पहिनबो ओढ़बो नहीं भइन, जब से बियाहे से बस बियाहे में एक बार पहिरा। और यह बेग समेत लिहे चले जाए बियाहे में यहाँ, अपन चढ़ाए पर चढ़ाए दिहो। हाँ, है तब रे सब सामान। चलो मोटकी ठीक है, तो टेंशन ना लिया, तोरी सामान तोहिका वापस मिल जाई छोटकी आई तब। फिर वही की बाद ही दूनो बेटौना कमाए के छोटकी के बनवाए दे, ठीक है? ठीक है सासू अम्मा, हमका हमारी सामान चाहिए, हमका नई सामान ना चाहिए। बस हमार कहे के मतलब है कि हमें चढ़ाए का बियाहे का सामान हमहिन का चाहिए। सासू अम्मा, अब चढ़ावे के त ना चाहिए, जौन है कि बियाहे के सामान हमारी चढ़ाई है, वो हमें चढ़ाउतो, लेकिन अब नहीं बनवा पाए, तब चढ़वाओ का बताई। चलो फिर और का का धंधा करे के बताई दियो अम्मा। जाओ अपन गेहूं पिसवाई लाओ जाए, मोटका तुम बिटिया के तेल लगाई लियो, मेहरियन का बोलाए के चौर पछरवाई लियो। ठीक है सासू अम्मा। तुम्हार देवरानी आ जाई, टेंशन ना लियो, चार पाँच ठे भैंसे अरहा पाले और साथे अपन साथे मिले वहाँ करवाई, तुमका हेल्प मिल जाई। हाँ ठीक है सासू अम्मा, उम्मीद तो यही करे है ना, जौनी तना हम घर दुआर संभारी तो वही तना आवे छोटकी संभारे हमारे साथे। चलो सामान के व्यवस्था होइ गई, अब फाइनली हमार बियाह होइन जाई। चलो हम लिहे जाई तो अपनी कोठरी में धरी आई। मोटकी देखो तो टेंशन ना ले, तोहिका हम तोर सामान देवाई दियाब। देवइहा है ये, हमका हमारे बियाहे का सामान चाहिए। तुम पंचन से दुइ दुइ जने हो हट्टा कट्टा, हैं? तुम पंचन से कमाए नहीं सा परत रहा कि कमाए के बनवाई लिया सामान? अब कमाए का का? धान वान अबहिन कटवही में जुटे रहन, कही जाई त अपन दियासा परदियासा, हैं? अब गेहूं वेहूं बोआवे के नंबर आइगा, अब खेते के काम ना निपटवाई तो ऐसे चले जाई तो हियाँ को करवाई? अब तुरता भुरता बियाहवा तो यही नवंबर में धर दीन, तो इमा का करिए? तनी जल्दी चीज बत्ता सामान बन सका था कहूँ, तो काम तोरिन सामान से चलवाइन का परी बियाह में, फिर का करा जाए, मजबूरी है। चलो ठीक है, तुम्हार कहा मान लीना, हम दई दीना सामान, लेकिन हमका हमारिन सामान चाहिए, छोटकी का नहीं बनवाए दिहा। हम अपन बियाहे का निशानी नहीं खोवा चाहिए। मिल जाई तो टेंशन काहे लिया था। चलो अच्छा, मेहरियन को बोला, चौर पछरवाई लिए। हाँ, हम जाई से मेहरियन का बोलावे। जाई हमहू गहूँ पिसाए आई जाए। कम से कम हमें बियाहे के निशानी तो रही। बस उम्मीद करी थी कि हमार सामान मिल जाए। बिटिया तुम हियाँ बैठी रहा, मेहरियन का बोलाई के अपन चौर पछरवाए ले। जाई देखी बोलाए लाई जाए सबका। हम कही दी ना, हमका 2000 रुपया चाहिए, हमका ब्यूटी पार्लर जाए का। का रे, हैं? कैसे गुस्सात है? जबरदस्ती तोहिका पैसा दे दे, जब हमरे जेबे में 1 रुपया नहीं ना। हम कही थी गाँव के मनसवा कमाते काहे नहीं ना? बैठी बैठी ई घर ऊ घर, ई घर ऊ घर, घरवा ना दिया थी, ऐसी वैसी तास तूस ख्याला करा थी, हैं? कमाए काहे नहीं जातू? दिल्ली बम्बई निकल जाते, मेहरियन कत्ती दुखत गली पर काहे हुए? अबहिन दिल्ली बम्बई कैसे निकल जाइत? हैं? धान कटवावे के पारे, पिटवावे के पारे, छोड़ के निकल जाइत तो करवाए पाई है? हम सब करवाए ले, तुम निकल के तो जा, बहाना काहे ढूंढा करत हो? जन मंजूर डार के मनई करवाए नहीं लिया था, लौने ओने दई के जौन कटवाए पिटवाए लेत हम। जइहा तो निखरी के, अबे तुमका धान काटे जात, पीटे जात, फिर कही हम गेहूं बोवाइत, फिर कुछ दिन बाद ही कही हम गेहूं कटवाइत। तुमका तो खाली बहाना चाहिए घर में बैठे के, कमाई धमाई एक पैसा का नहीं करा चाहत हो। बियाह करके खाली ले आवत हो, अब बस दुल्हनी 1-1 रुपया का तरसई। हमका 2000 रुपया चाहिए, मने चाहिए। हमका ब्यूटी पार्लर जाए का, वैक्सीन करवावे का, भौंहाई सेट करवावे का, फेशियल करवावे का, हमारी बहिनी के यहाँ बियाह, हमका सब कुछ करवावे का। ऐसन थोड़े जाए का, वहाँ सबको अपन जौन अच्छे से आउती, हमका बेइज्जती नहीं करवावे का अपन। माय गॉड, 2000 रुपया का ब्यूटी पार्लर जइहैं, सामान वैक्सीन करवावे, सामान लावे ब्यूटी पार्लर का, का नाम है कि भौंहाई सेट करावे। हमरे पंचन के घर में 20 रुपया नहीं निखरती कि लाव खाली भौंहन सेट कराए आई। ई 2000 के बताओ फेशियल आ वैक्सीन करवावे जइहैं। ठीक है, कहीं जइहा ब्यूटी पार्लर? अबे चौका बर्तन कर लाई तो फिर जाई। तरीका तुम संभारियो, हम जाबे। 4 दिन बाद बियाह हमार ठाना। चलो ठीक है, कहूँ से कर्जा पानी मांग के हम तुमका देइत है, अपन जाओ इटी ब्यूटी पार्लर। एक यहू तन के मनसवा परे के देखो कर्जा पानी काढ़ के अपन जौन है इनका ब्यूटी पार्लर भेजत है। हमरे पंचन के घर में, हमरे पंचन के लई दे सामान से काम चलावा चाहत। अरे मंझली, ओ मंझली। अरे बड़कई जिज्जी हमरे घरे। अरे मंझिला आन ना ती, अब जनतुआ हमारे देवरवा का बियाह ठाना है, त चौर और ती पछरवाए लिया तू चल के अपन जौन है 2 रोज बाद हमरे बारात जाई, आ तुम्हरे तो 5-6 रोज बाद बहिनी खिया है, तो चली जाए फिर हमार बारात निपटवाए के। अरे काहे नहीं, अपने परिवार टोला मोहल्ला का काम है तो पहिले आखिर काम न करावा जाए बहिनी खिया, तबे 5 रोज का नाचब कूदब एंजो बेंजो आई बढ़िया है देवर राजा के तुम्हरे। चलो चौर और पछरवाई ले, चलो चलो फिर। खाना बनाए नहीं, बासन चौका पर है भाई। खाना वाना चलो हुआँ खाए ली, हम बनाए भाई, चलो। अरे भाई सतरवाहन दिया अपनी दुल्हनी के 2000 रुपया भाई, यहाँ ब्यूटी पार्लर जाई। अरे भौजी दिया का परबई करी, मेहरिया लड़ती है तो चाहे जहाँ से लाए के दियो फिर, नहीं तो खाना तो ना मिली। अकल ठिकाने जल्दी आए गए हमरे सजन का। चलो बड़कई जिज्जी चलो, अब संझा तक का हमका ब्यूटी पार्लर जाके जल्दी चौर और तुम्हार पछरवाई ले चले। चलो बहिनी बिटिया का अकेले छाड़ के आए ना। काहे तुम्हारी बूढ़ा कहाँ का गई? अरे बूढ़ा अपने काम धंधा में सब व्यस्त हैं, देवरा राजा अपने में व्यस्त हैं, मनसेधू हमरे अलग व्यस्त हैं। चलो व्यवस्था तो करइन का परी 2000 रुपया का, जाई सुखवा से मांग लई, फिर वही का अपन लौटारा करब धीरे धीरे। देखी त भला सुखवा कहाँ है। बहिनी पछोरी पछोरी के यही डरमा में यहाँ भरव सारे चौरू। एक डरम होई जाई त अपन बियाहे भर का होई जाई है डारे भर का, बाकी एक बोरिया बा पछोरे रखे। अरे बहिनी अकेले काहे पछोरे रहे, महू पच्चे बोलाई ले तू। अरे का करी सुनीता की अम्मा, वही तो चौर 10-12 रोज पहिले हमार बहिनी आई रहे तो पछोरवाई दीस रहे, कहीं थोड़ा तुमका आराम मिल जाई, तो हम कहें थोड़ा वो मेहरियन को बोलाई कि एक बोरिया पछोरवाई ले ताजे ताजे। हमार बहिनी आई रे बहिनी, जंतु बड़ी मदद कराई से। उड़द के दाल दरवाई से सारी, अब बेसन पीस के जौन है 5 किलो रखवाई गए हैं, धोई बनाए के रखी दी से बराबर बनवा माठा के फुलाए जइहें बियाहे में यहाँ। पूरा कुली काम करवाए दी, लिपना पोतना जत्ता सब रहा, सब करवाए गए। अब दोबारा तो करइन के पड़ी, लेकिन काफी काम, गोहूँ धोवाए दी, पिसना बनवाए दी, सब काम करवाए गए रहे। अब यही काम बड़कई जिज्जी गाढ़ परत है। अब का यही काम अकेले गाढ़ परत है? पतोहिया रे! हाँ सासू अम्मा बोलो। अरे पतोहिया, वो जौन कागज रखे रहे, जौन राशन कार्ड के जौन है कि झोरिया मइहाँ, वही हमका दइ देती, काम रहा। अरे सासू अम्मा, जहाँ राशन कार्ड रखा वही झोरिया में सब तुम्हार जत्ते कागज पत्तर हैं सब वही में रखे जात है, वही बक्सवा मइहाँ छोटके में। जा लइ ले जा, निकाल ले जा, हम हियाँ चौर पछरवाई था। चलो अच्छा ठीक है, तो काम कराई ले। सासू अम्मा तुम्हारी बड़ी खुश है भाई, छोटकी पतोहिया आए रही। हाँ, अब खुश घर भर रहबे करी, हमहू खुश हन भाई, देवरानी आ जाए, थोड़ा हमहू के हेल्प मिल जावा करी। अरे गऊ तो बड़कई जीजी बन्नी बन्ना के कौनी। आते ही बन्नी बदल गया बन्ना, आते ही बन्नी बदल गया बन्ना, बन्नी को देख के मचल गया बन्ना, बन्नी को देख के मचल गया बन्ना। आते ही बन्नी बदल गया बन्ना, बन्नी को देख के मचल गया बन्ना। मम्मी है प्यारी मुझे सबसे है प्यारी, मम्मी है प्यारी मुझे सबसे ही प्यारी। हाँ, मम्मी है प्यारी मुझे सबसे ही प्यारी। आते ही सासू बदल गया बन्ना, आते ही सासू बदल गया बन्ना, बन्नी को देख के मचल गया बन्ना, बन्नी को देख के मचल गया बन्ना। अरे पतोहिया रे! हाँ सासू अम्मा। अरे पतोहिया, भैंस छुटाए के बांधि आती खूंटा से। लिया, एक आउ बवाल मा बवाल। अब जाई भैंस बांध, बच्ची होरी पछवारा में भैंस बांध के आई। भाई साहब, मेहरियन का बोलाइन, केहू अउबो नहीं भवा। चलो नहीं आई तो नहीं आई, परछन कराओ। हमार पतोहा आई गई। परछी लियो हो दुलहिन धीरे धीरे, परछी लियो हो दुलहिन धीरे धीरे। परिछन कौनी करी सासू सुहागिन, परिछन कौनी करी सासू सुहागिन। परछी लियो हो सासू धीरे धीरे, परछी लियो हो सासू धीरे धीरे। परछी लियो हो दुलहिन धीरे धीरे। चलो लई चलो, हमें छोटकी कइहाँ भीतरे बैठा चले। अल्ले, हम पंचे खड़े का खड़े रह गए, नी त भागी गई दुलहिनिया, जैसे घर द्वार सब जनती। अरे जानी ना हमार छोटकी पतोहिया, वीडियो कॉलिंग पर बात होत रही त घर द्वार त पहचानत चिन्हत हइये है। अरे भौजी, तुम्हें इतना सीधी साधी नहीं, तेज तर्राक भौजी लगती, पढ़ी लिखी। जा पतोहिया जा, तोहूँ अपन ले सूप ऊप अंदर रखे, लड्डू उड्डू गाँव भरे में बाँटिए। हाँ, अब हमार पतोहिया आराम करे, आगे के रसम रिवाज काल निभाई जइहैं। सासू अम्मा, जौन है कि सामान वामान देवाई दिया, बियाह होई गवा। कौन सामान, के सामान? अरे अच्छा चलो भौजी, महूँ चलित अपने घरे। अरे सासू अम्मा, कैसे सामान का मतलब का? अरे जौन वहाँ हमार सामान चढ़ाए पर चढ़ाए, वही के सामान के बात करी था। जौन चढ़ाए पर अब छोटकी के चढ़ी गए, अब वह छोटकिन के रही, अब तोर ना रही। तोर मनसवा कमाई त बनवाई, वह हमार मनसवा कमाई से रहा, यानी तोर ससुर, वहू का हक है वही मा। अब तोर मनसवा कमाए, बनवावे चाहे ना बनवावे। लेकिन सासू अम्मा, एक बात बताओ, तुम तो वादा करे रहा ना कि तुम्हार सामान हम चीज बत्ता गहना जेवर लौटरवाई दियाबै। आ जौन है कि इका दूसर बनवाई जाई छोटकी के। अबै ना ले आबै, 4-5 दिन बाद ले आबै, मने याद देवाई त रहन तुमका। कहे के मतलब सब रस्मो रिवाज निपट जाए त हमका दई दिहा 4-5 दिन बाद। सामान अमान अब ना मिली, अब बैठत जाओ। तुम्हार मनसेधू कमाए आ बनवावे चाहे ना बनवावे। सुन लिया अपने कानन से, तुम्हारी महतारी का कहती, अब सामान ना मिली। आ जौन तने बड़े बड़े वादा करिए गए रहे। अरे तो जही कमावे मावे तही तो एका बनवा दिया। अब छोटकी के अब चढ़ाई पे चढ़ाई गए, अपन जौन है बियाह होई गया, अब लई लिए दियो। आखिर वैसे बतावा जाई तो सारी राजी पोल पट्टी ना खुल जाई, जान ना जाई कि इनके सामान ही आए, फिर वह लड़ी। जाने चाहे ना जाने, आज ना जानी तो हम बताउबै ना। मान लिया अबै ना जानी तो 4 दिन बाद हम तो बताई दियाब। का रे, हैं? हमरे बेटवा का मारी है तू? हमारा तो का करी हम? इनहिन वादा करी नहीं कि हम जैसे बियाह होई जाए लौटरवाई दियाबै। अब इनहिन मुकरी गए, तुम हम मुकरी गए। यह मुंगरी मार वही मोटका तुमका उठाई के। ना मिली सामान, का करी है अब? देखी तो कैसे नहीं मिलत, हम जाई तो बहिन छोटका कमरा में यहाँ, अब बहिन उनसे मांग ले, अब यही लग गए ना। पाई गई प्रसाद, इहे के तो भूखिन रही। चाहे जब तक हमका प्रसाद दिया तो हम समनिया लइन के रहब। का यार भौजी, काहे कहीं कर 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 तुम सब जने ना दियो? तुमका जान नहीं परत कि आज के दिन हमार बियाह भवा, अब बहिने लड़ाई करब जरूरी है? त का करी देवर राजा, तुमहू पंचे सब जने हमसे कहे रहे, वादा करे रहे कि हमार सामान हमका लौटार दीन जाई, त मुकरी गए सब जने, सब जने में यहाँ कर दिया कि हम ना दियाबै। ना मिली का करिए, ओमे सबका हिस्सा है, तुम्हारे हिस्सा नहीं ना। बाद में कौनो भरोसा नहीं, बनवा पाई ना बनवा पाई, तो कम से कम बहिने ना हमार दुलहिन धर लिए। का है, काहे खातिर लड़ाई भात, काहे खातिर जेठानी जी इतने आवाजे कई रही? अरे कुछ नहीं, तुम जा भीतर गई, तुम कैसे निखरी आई? कुछ नहीं पता, यहाँ तो जा भीतरे का। नहीं, आखिर हमहू तो जाना चाही कि आज हमार बियाह भा, आज के दिन काहे लड़ाई दंगा हुए लाग। आ ई का जेठानी जी के चोट लगी, काहे मारे हो भाई? हम बताई तो छोटकी तोई का, हमहिन बतउबै। ई पंचे तो बतावे से रहे, छुपावत ही ना, हमहिन बतउबै। अबहिन बताई सुनत नहीं तोई का, हमहू लतियउबै अच्छन से। ई का जेठ जी, काहे मना करत हो, बतावे ना दियो? अरे छोटकी का बताई, हमरे बियाहे का जत्ता गहना जेवर सामान है सब तोरे बियाहे में दई दीन गए। अब वादा करी ना है कि जैसन दुल्हन आई जाई 4-5 दिन बाद ही, मतलब हम वही लग गए ना, 4-5 दिन बाद ही को नहीं कहिन ना, कहिन वही लग गए परछन वरछन हो जाई, बाद में उतारी तो फिर हम तुमका दई दियाब। अब सब जने मुकरी गए, मिनहा करत कि नाही जौन है कि हम ना दियाब, का करी हो? ये बताइन दिहिस मटके, मन करत कि मुंगरी उठाए के बहिनी एक और जड़ी दई। हाँ तो का भवा जेठानी जी, चलो तुम्हें चढ़ाए पाई नहीं, पंचे बनवाए पाई, हाली हाली बियाह भवा तो नहीं बनवा पाई। अब हमरे चढ़ाए में वह चढ़ाई दीन गए, तब तो हमारी भाई इतने दिन तक का तुम 2-3 साल तुम बई पर लिहा, अब हमहू बई परी। काहे कि भाई भरोसा नहीं ना भी ई बनवावे कि ना बनवावे, जैसे तुमका वादा करके मुकर के हमहू तो मुकर सकत ही सब जने, तो भैया हम खुदे ना दियाबई, ई बतावे चाहे ना बतावे ई बात। मतलब सब के सब धोखेबाज निकरे, जाहे के डर रहा वह भवा हम कही तरह कि हमका सामान ना मिली, हमका सामान ना मिली। सुन ली हमारी दुल्हन का जवाब, अब ना दई वह खुदई। सुन ली मोटका ना, वह खुदई ना दई, इतने दिन तुम बई पारी, अब वह बई पारी। चला ठीक ना दिया, लेकिन तुम पंचे बहुत विश्वासघाती, बहुत विश्वासघात करे हमारे साथे। और छोटका, तुमका तो हम बता नहीं मारे कि का पता तुमहिन लौटा दिया हमारा सामान, लेकिन तुमहू वही तनकी निकरी इनकी सबन की तरह धोखेबाज। का कहे जेठनिया, धोखेबाज? इमा हमारी कौन गलती? जब सब जने दीन तो हम काहे लौटार के दई? धोखेबाज कहिया ना, झोटाना पकड़ पकड़ यही ठिया में नचाई दिया तुमका हम। मारिए का मोटकी कहीं अपने जिदी के आगे मानत नहीं जन। मरवाई लिया, मरवाई लिया, सब जने मरवाई लिया। हम कुछ नहीं कहे ना, हम खाली अपन सामान मांगे न वादे के मुताबिक। वही मैया सब जने हमरे ऊपर अत्याचार कई रहे हो। हमका कुछ ना कहे मोटका, बताई दी ना, जौन कहे अपने मनसवा का कहे, अपने सास का कहे, अपने दियावर का कहे, हमका धोखेबाज कहे चली, मा हमारी कौनो गलती नहीं रही। अच्छा ठीक है ना, कहबे छोड़ दिया अब। अब तो हमारे हाथे सामान चीज बत चली नहीं गए। जिंदगी में यहाँ केहू ई बीत न करे। हमारी तरफ से यह निवेदन है, यह गुजारिश है कि अपने चढ़ाए का सामान, जौन गहना जेवर रहे, अपने देवरानी का कबो दिए न, न दियावर का कहे से, न सास के कहे से, न मनसेधु का कहे से। बाद में यहाँ यही तना हालत हुआ था, कऊ लौटार के वह चीज बत दियात नहीं न फिरी। भैया बाबू बहिनी और आप लोगन का ये वीडियो कैसी लगी, सच्चाई है इमा कि नहीं है, जरूर कमेंट करके बताएं। और दिव्या आरबीएल हमारे चैनल का नाम है, जो तो जो नए भैया बहिनी हैं वो जरूर सब्सक्राइब कर लिए, लाइक कर दिए, प्यारे प्यारे कमेंट कर दिए, शेयर कर दिए वीडियो का यहाँ ज्यादा से ज्यादा। काहे कि ई भी तो अक्सर घर परिवार में हुआ सामान देवाई दीन जा जेठनियों से, देवरनियों के, देवरनियों घर भर पे मिलके दियात नहीं वापस। तब तक के लिए बहिनी और दिया जा इजाजत, राम राम, प्रणाम, नमस्ते, टाटा, बाय बाय।